हरिया जड़वा कहत है, लड़िकन का छोड़ दियब जवन के लगाए भाई, और बुढ़वन का छोड़ब ना चाहे ओढ़ाए बिस बिस रजाई। यार, चल तो दिहन अपने राही, लेकिन पैसवे धरे भुलाए गयन। चली देखी मलकिन लगे। वाह लिया, होई गए सूटे बूटे, हम जात हई कहूँ। हे लाओ हो तनी, चलो पैसा दियो तो, हम पैसवे भुलाए गए रहन यार, राही में से लौटन। ई तू रोजे रोज पैसा मांगत है, कहाँ तू चल लेत हो कमाए हो? कमात त ना एक चवन्नी लेके, उते उल्टे घरे से उड़ावत हो। अरे तू लाओ दियो, हम बरच्छम जाए खाए, हमार दोस्त लोग इंतजार ही करत हैं। न जानी केतना नेटवर्क कुलवर तू फैलाए रहत हो। जही मिली दुई रोज चार रोज तुमसे बतवान कि तुमसे बहुत करियर दोस्ती होई जात है। तदी ते कारडवे दियवे लागत है कुल चीज। ऐसा न दोस्ती ना करा करो कि जुरते ते इतना तेरे गाँव में घुसी जाओ तू कि ते कारडवे दियवे लागे। अरे तब कौन मेर दोस्ती करी जात है? तू जैसन बताओ तैसन दोस्ती करी। जहाँ कहूँ केहू मिला, चार रोज बोल बतवा देबो तो अधिकते जौन कुछ जेकरे परी, केहू ब्याह, केहू गौन, केहू मुड़न, केहू मूड़न, केहू गृह प्रवेश, तो केहू अखंड, केहू कुछ, तो ते जुरते तुहाँ कारडवे देवे लागत है। न जानी कौन मेर मेहरारू से घरे कह दो तो दिन भर लड़बो, बाहरे इतना व्यवहार बनाए रहत हो। अरे ला यार, निकरे वाले निकर दिए वही है, दियो कुछ पैसा होए चाहे जेबिया म। देख ले, हमरे पैसा वैसा नहीं बा, जाने के हमें भला तू कचवावा ना करो। हाँ, जाओ कोनो यार दोस्त से उधार मांग लो, चला जाओ। यस तोहरे लगे एकदम घटंती माई धई लेनी कि नहीं रह जात। अरे यार, मने ओका कलुटवा सारे का तू पैदा कैलियो बाटी, दिन भर पैसा मांगत है, दिन भर कही पापा पैसा, पापा पैसा, पापा पैसा, पैसवा रहीन दिया था। एक तो सारे का 10 ठो टंकी खोल लिए हैं दुकानी पर, अंट संट गदागलन बेचालन कुल मिला, दिन भर तो हर लड़के ढो ढो खात हैं, एक चवन्नी ना जेबी में रह दिया था। एक ठो सार कलूटा लड़िका का पैदा कर दियो, कतो लागत है जैसा हमार होबे नहीं करे। दूसर का देखो हमार, एकदम हमें परा है उज्जर उज्जर दूध से गोरहर। और कलुटवा करिखवा सार ना तुही परा ना हमी लागत है करास हुए। अच्छा, जितना बोले उतना बोले, मने दुई लाल तुहें दे दिए हैं, एक करिया गोरहर, तहार दोनों शौक पूरा है। और ई बताओ कि करिया गोरहर लड़के ना केहू के होत तब का लाल पियर हरियर होत है? मने ओका देखो सारे का, ओका मिलाओ ओकर सकलिया, मने हमसे कौने ओर मिलत बा? यही वो तो तही कहा था कि बाबू तहार लड़का तो करिक्का हुए नाई। तहार लड़का करिक्का हुए कि नाई? के दहिजरा पूत कहा था, मारा पर मंगियों में फाड़ देते कर। वाह, वाह, कलुटवा सार देखान। हे, तनी हियाँ आ रे, हियाँ, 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 हियाँ। यह देखो, जान परत है सरऊ कोयला खदाने में से निकरा हाँ। का बोला है बप्पा? का बोला है सरऊ, अपने महतारी से कह दो मलमल तोहरे देही मैल छोड़ावे। ए, सुनती हो? एका सारे का पहले इतना मलमल नहवाओ, इतना मलमल नहवाओ कि एक महीना तनी भर गोरहरा ही। सुनो, करिया भैंस चाहे कतनो साबुन सर्फ नहवाई दे तो उज्जर नाई हो जाए, जानो कि नाई, ओकर हम चमड़ी नाई काट डालब नहवाई के, जस तू कहत हो। जा सारे भाग, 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 आँखी सोलते होस, जब डोल जात तो का नहवाइया। चाहे तो भाग जा, गुल्ली डंडा खेले, नहाब तो नाई चाहे जौन हो। सुनो, हऊ जौन गोरहर का लड़िकवा बा, ओका नहवावे के जरूरत ना है, लेकिन एका भुजैटवा का तो जरूर नहवा दियो, न जानी कहाँ से भूजा है सारे। अब चलो उठ के दियो हम पैसवा, देर होत है, सब पहुँच गए होइहैं। हम देबे नाई भाई, जाओ, हमरे अलमारी में यहाँ गल्ला का धरा बा, गल्ला का फोरे लियो, जौन निकले तौन लेके चला जाओ, जाओ। अब हम बैठी बाटी, अब बस किता है, जब हम धोए लियो कपड़वा। बड़ी खतरनाक मेहरारू बा, लाली लिपस्टिक लगा के अब कह दो जुल्फी काट के सरिया राय बने तो बनी रहत है हरदम। अब मर्द के काम सुनत का कुल कुल करम हो जात है। ये मोछाड़ू नहीं का, ऐसा मर्द हमें मिला, हमारा गला पकड़ के मोछिया लटकी जाई। झलुआ झूल लिए इनके मोछी में, हम बड़ा मोछिया बना है। हाँ, नहीं तो हर घड़ी हमार जुल्फी निहारा, हमहू निहारा बन का मोछ के बना ना। एक करिया है गोरहर, करिया के हमरे पकड़ करिया है भाई का। का कही हम, जब कोनो करिया कोनो गोरहर ऐसे होता है लड़किया सब क्या? ला हम पीछे धोई ली। सुनो, 200 रुपया तहार गुल्लक फोरन है निकरा है। अब जब हमरे पास इकट्ठा होई, तब तुम्हें दियब। अब एका नहवावे करी का, का? तनी सुतारिया बोला करो, जानी हो, तू हरदम वही गोरहर के, गोरहर के, गोरहर के हका पूजे रहत हो। नाइस, का नहवाए ना, अभी एका बाकी है। अरे, वही एका सारे तो नहवाए, वही तो नहाल धोल पता नहीं चलत हो। हऊ देखो हमार जौन हुए कस चमकत है उज्जर उज्जर। ओका चाहे पूरे जड़वा ना नहवाओ तो वैसे चमकी। अम्मा रे, हम जाते हैं मूते। जाओ, राही वाही ना मूतियो। और सुनो रे, हे, हाँ, मुरैया खेतों ना मूते, मूत दियल करत है रोज, मुरई खाई था, लेके जाई था, खाना के साथे खाई था। मुरई मूते भर ना, नहीं जर जाई मुरैया। हाँ, हाँ, ठीक है। जब मुतास लागत है ना, तो एको लाग जात कहाँ मूते का कहाँ नहीं। चाहे देखी तो वही मूत मारी था। ज्यादा दूर रोको ना, नहीं तो पैंटिये लीक हो जाई। अच्छा, भाग, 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 भाग जल्दी जा, अपने बापा का तहों में भूजत है। आओ, आओ, चलबे रे बरच्छम, नहाए धोए आ बैठ ले। नहीं, हम ना जाते रे साथे, हम हो जाते मूता। तोहरे लाग गई, देखी देखा पाप, देखी देखा पुण्य। देखो धनिया मूते ना, धनिया जरिन जाई। हाँ, कोनो मुरैया मूता तो कोनो धनिया में। हमरा ही नाव लिखा है, घर के कामो काज देखी, अनन का रखाइबो करी। तो मने अब हम कहो घरे बैठ के लड़कन रखाई, कहाँ मूता, कहाँ ना मूता, ना लड़के हो, ना का इतना समझ ना है, चाहे मन कही ताहे मूती हैं। वो खपरिये सिखावत होई। हाँ, हाँ, वो खपरिये तो वो पेनिये है, कुल ना तो धरेबे करबो लड़कन का। ऐसा डब्बा डधरा पूरा गाँव है कहा लागे। वो का सारे कतना मलमल नहवाओ, इतना मलमल नहवाओ, कोनो ऐसन क्रीम लगाओ कि सारे एकदम तोरे हमरे रंगे आ जाए। जाओ तू भला, तू करे पीछे पड़ गया, तू करिया का होएगा, हमारे जुकर ना रखा, ऐस करे हो तू। अब देखा तो वो करियावा, करियावा, तो वो पेनिया करिखवा, कोइलवा, हमार जुकर चक्कर है। का करी हम करिया होएगा, कौन हमारे दुआ है? हे, अरे कोहो मर्दवा, हमरही लोग के दौतरिया हो, खरहरिया हो, ओकरे सारे दुई दुई बेटवे होई गए हो, और वहीं हमरे लोग रड़ुए पर आही मर्दे बियाहवे नहीं भाई। ओ, उहे खरहरी, जेकरे खजहर लड़िकवे भा, हाँ। अरे यार, तू तो ऐसन कहत हो जैसे जान परे गाँव में नहीं रहत हो कि हे, उहे खरहरी जेकरे खजहर लड़िकवे भा। अरे मने उहे मर्दबा सामी कि मने उहे खरहरिया तो, जौने के एक ठो करिया, एक ठो गोरहर भा है। अरे बड़े चर्चा में ओकर करिका बेटउआ रहत हो। अरे मर्दबा जौने ह गल्ली कुच्चा म निकरत है, तौने ही ओर मनई कह देत है, "ई तो खरहरी बेटवा नाई होय।" हम्मे तो लागत है कोनो करिया मनई के परछाई पड़ गए। जाओ हौसिल्ला पांड़े, कौने सदी में जियत हो मर्दे, मने विज्ञान का युग है। हाँ, तुहूँ गजब बुरिबक आदमी हो, मने करिया मनई के परछाई परे को करिया होइ जात है। उ सार वैसे करिया हइये है, मने महतरिया गोरहर, बपवा गोरहर, लड़कवा एकदम सुरुख करिया हो। हमें तो कुल मिला के लागत है खरहरी खोबे नहीं करे। हाँ, हाँ, अब ये देखो हमरे मन का बात हौसिल्ला पांड़े करिन हो। अरे मनही करिन मर्दवा, इहे हमहू कहा जात रहन। अरे वाह बाबू खरहरी, तहार लंबी उमर हो, तोही के याद करत रहन हो। कहाँ जात हो रे? आओ बैठो मर्दवा, संथाई लो, तू तो जब देखो तब स्कूटरी उठाए रहत हो। ई कौने अलंग हरदम दौरा करत हो मर्दवा? अरे हलो कहो तो बाबू बैठ गन। इहे जात रहन मर्दवा बरच्छा में हो, एक जने दोस्त बन गया है नवा नवा, तो उनके बरच्छा है भाई का, तो कार्ड वार्ड दिए रहे मर्दवा, तो कहन चला जाई। अरे तो मर्दे बरच्छा उरच्छा सम्हारो ही है। अब हमरे लोग का थोरो पूछबो, जब से तहार मर्दवा बियाह गौन होइगा, लड़कन बालन वाला होइगा, हमरे लोग का पूछते नहीं हो। अरे बाबू, का पूछिहैं, मेहररुआ सिखाए पढ़ाए दिहे होई। अरे यार, वैसे तोहर लोग मजाक करबे करबो। मने वैसे हम परेशान है यार, मने एक ठो मेहरारू हमरे बा, खाली बस जुल्फी कटाए, दिन भर फोन लिहे, हर भर नाते बाते झल्ली सत्ती यार। अब मर्दवा सामी लोग, अब कहब तो कबो की कहत हैं, मने हो एक ठो जौन हमरे एक ठो करेठवा लड़िकवा बुझेटवा पैदा होइगा, कलिया कोनो खलिया में से जान पड़ता, जैसे कोयला खाने वाने में काम वाम करत रहा सार। अरे उ सार ई ऐसन रहत है कि ओकर नहवाए दो तो ना उछरत हो तनिको, एकदम वैसे कैसे रह जात है। तो अपने भी मेहररुआ से कही तो मने यहू के सार एक सफाई से राख हमार लड़िका लागे, वो ओकर ध्यान तनिको न देती। तनिको हमर एकदम आँख फूटे पीर जो ओकर ध्यानवा नाई देती कि वो सार करिए करंगल बा, कम से कम पहनाए ओढ़ाए रहो, साफ सुथरा तो लागे। अरे तोहरे लोग का बियाह नाई भा है भाई, जानो सौ सोना है मर्दवा, मने हमार भा है, देखा तब रोज अपने मेहरारू से कही थे और सबके मेहरारू देखो लड़कन का कितना चिकन राखत ही। अरे यार, यह कुल बैठ कभी हमरे लोग यह बात कहिया करत रहन कि हऊ करिका लड़कवा तो तोहरे में लगबई नहीं करत मर्दवा। अरे यार, उ जौने ठाई तहार उ लड़कवा निकरत है ना, तौनही ठाई जही देखत है तही कह दियल करत है कि ई तो खरहरी बाबू लड़का नाई हुआ। उ सार पता नहीं कहाँ से इतना करिया होइगा हो। ऐसे जान पड़त है कोल्हारे के बसियार कटा रहा हो उनवा घर। हे बाबू खरहरी, बुरा ना माने बाबू, हमें तो तहार लड़का लगबई नहीं करत। ई बात तू अपने मेहरारू से खुल के पूछो, और अगर ना पूछे तो अन्हा अच्छे हरो। तब और का मर्दवा, चाहो तो अपने मेहरारू से कबलुआई लो, ना बताओ कचरो। हाँ, जाओ कस के हनो। सही कहो मर्दवा, अब उड़ी पूड़ी जाए अपने गाँव में। अब हम जात हई, जोहली कबूल ना दिहैं, तोहली खरहरी न मुखिया। उल्टा स्कूटरिया लेके उड़ी गए हो। हाँ, अब मजा आई। हे, सुनो, आग लगाए है हमरे लोग, अब ऐसे कतनो बोलइहैं तो घुसका ना जाई। हाँ, हो, इहो बात सही है, का पता मेहररुआ कह दे कि आग लगाई से। तो बुझावे नाहीं चला जाई का मर्दवा लोग? मने बुझावे जाबो, बौरान हो तू। आग लगाने वाला कबो बुझाया है? लाओ निकारो ताश के गड्डी खेला जाए। मने मर्दवा सामी लोग हमरे लोग से पहले बियाह गौन कइके लड़कवर होई गए रहे। वो तोके अपने पुरनके दुश्मन का छोड़ के नवा नवा दोस्त बनावत है सार कुलवर। हाँ, एकदम से जैसे भुलान रहे सब। चलो निकारो ताश का पत्ता और लियो मौज। अब आज खरहरी और खरहरी मेहरारू होत होई घमासान। महाभारत कराए दिया गए। अरे रे, ये तो बड़े जल्दी आए गयो खाक हो। अरे दादा, ऐसे जहाँ जाल करे चलावा करे जल्दी से, आज तो करेजा जुड़ाई के, बड़ा जिम्मेदार मनई होई गए लो तू। ए हे, जिम्मेदार आदमी हम नाहीं जानित। हम पहले ही तू बताओ, करेठवा सार का बाप के हुए? हाँ रे दादा, तू मने बौराई चुका हो, मने ओकर बाप तू हो और के हो? हम्मे तू सही सही बता दो, हम जौने गली कुच्चा म निकरी त जहाँ जे देखा था तहाँ ते कह दिया था, वो करिक्का तो तहार नाई हुए। अरे मोरी मैया, दही जरे आग लगावत हो, तू ते करे कहा पावत हो। अच्छा तू लागत है कबुलबू नाई, अब जब पैबू चाटे भरे तब कबुलबू। ये अरे मैया, ये कुछ हमारे जूतवा से हमार अँखिया फूटी गए दादा। कौन कौन दही पुतवे अगिया लगाई रे दादा। अब जैसे तू हम्मा मारे हो, तैसे तू चलो, अब एकर फैसला मुखिया करिए। इनके लड़के हुए तो एक हाथ हमार नाई हुए। चलो, चलो मुखिया लगे चलो, अब मुखिया फैसला करिए। जूतवा लेके मार देन, हमार अँखिया करिखाई गए। हाँ चलो, यही लगा है, चलो मुखिया लगे चलो। साले को जब करिया लड़का है, दुनिया कहा तो हम का करी? तो दुनिया कहा तो कहा दो ना, तू काहे कहा तो? पाए मार के चलो मुखिया लगे, बस अब ऐसे ज्यादा ना बोले, बता दिया था। अच्छा सुनो चिकारू बिकारू, हऊ 10 बिगहवा गन्ना तोहरे लोग छोलवा के लदवाए कि ना अभी? मुखिया जी, 5 बिगहवा छोलवा के लदवा दिया गया, 5 बिगहवा बाकी रह गया। हऊ गड़वा का जौन 10 बिगहवा तहार बा, वो साफ चिक्कन मुंड कराई दिया जल्दी है। हाँ मुखिया जी, कार्य प्रगति पर है, काम बड़े तेजी से होता है। हई रे, ई खरहरिया कहाँ पर मेहररुआ के राय ले आवत है यार? कहो ए खरहरिया, कैसे आना हुआ? हई रे मुखिया जी, ऐसा है आना हुआ। अरे चूतिए, कैसे आना हुआ? कही तो हम मुखिया जी, ऐसा है आना हुआ। मुखिया जी, या का बताई, हम बताई थे, इनके बताओ एक ढंग ना है, कैसे आना हुआ? मुखिया जी, हमरे दुई लड़के हैं, एक लड़का करिया है, एक लड़का गोरहर है, कहा था करिक्का हमार ना हुआ। मुखिया जी, अब भरपेट हम हुमकी न मारी न कचरी न। अबे छोड़ हाथ पहले मेहरारू का। ल्यो मुखिया जी, छोड़ दिया। अब जीवन मा कबो ना पकड़े के पड़े तो सबसे अच्छा है। कौनो वैसन इंसाफ कइ देते हो। पहले तो बैठ दोनों लोग। "क्या बे खरहरिया, ये ऐसे मेहरारू को पीटता मारता है रे, आँख वाँख फोड़ दिया, कानी हो जाती तो?" "उ मुखिया जी जानत नाहीं हो, एक करिया गोरहर काहे पैदा किहीं? जब हम एकदम से दूध है, एकदम से दूध ही, तो उ सार कहाँ से उ करिया नाग पैदा होई, करिया, करिखा, काला, साला, भुजैटा?" मुखिया जी लागत है कहू कहे वह माई हाँ। अभी तक कुल हाथ ना उठावत रहे, हाथ उठावत है, गोड़ उठावत है, अब पकड़ के जूता के ठौनी लेके वो जौन अगवा कर हाथ है, वही लगा मारे रखे फूट गा मुखिया जी। एक लड़का हो मुखिया जी, कहा था करिया, करिया, करिया। अच्छा, तुम जरा रो का करना बताओ तो, खुलकर ऐसे साफ साफ बताओ, रो गाओ मत। रोती गाती हो तो कुछ समझ में नहीं आता, कहती क्या हो? अच्छा मुखिया जी, अब ना रो गा का। अच्छा खरहरी सुन, क्यों तू अपनी मेहरारू को मारता पीटता है, हैं? उसकी क्या गलती है? एक करिया गोरहा तो होते ही हैं। नाहीं मुखिया जी, जब दोनों जने दूध रहो, तब जब करिया लड़का हो, तब बात कुछ और रहा था। मुखिया जी, ऐसे ना कबूली हैं, कह दो जे इनका कान भरे होते यहाँ हाजिर हुए। सही कहू हा, हमहूँ कहा जात रहन। अबे तोन्हन दोनों तो चुप रहो, तोन्हन दोनों के हिसाब से मैं चलूंगा? तोन्हन कौन हो रे? मुखिया मैं हूँ, छतरी तान के खाली चुपचाप खड़े रहो। ए खरहरी, पहले ही बता कौन कान भरा? केहू भरे जरूर है मुखिया जी, कबूले तो ना है, कहा हाथ गोड़ ना उठावत रहे, हाथ गोड़ मुड़ कुल उठावत हमरे ऊपर। अगर तुम नहीं कबूले तो दोनों पैर बांध कर उल्टा लटका दिया जाएगा और एक महीना तुम्हारा खाली सुखे रोटी हुई मुँह मा हुरी जाई, उल्टे सिद्धो नहीं। अरे मुखिया जी, तो ऐसन मने हमार कौन गुनाह? तो बुला, कौन कान भरा, बुला। आखिर आते जाते कभी कोई मिला कहीं कि कुछ कह दिया हो? किसके बहकावा में आकर पत्नी मार रहा है तू? मुखिया जी, एक जने ना मुखिया जी, तीन जने हैं अपने गाँव में खुआ। यह देखो मुखिया जी, गैर चोरी चोरी होत नाई। बुला, बुला, बुला उन तीनों को बुला। मुखिया जी, तीनों अइहैं ना आई, चाहे जौन होइ जाए। उन्हरे कहे हैं पहले मैं कि हमरे लोग का नाव ना लिहो, हमरे लोग का बताओ ना, नहीं तो मेहररुआ हमन का एक करम ना छोड़ी। अच्छा मुखिया जी, जब उनके तीनों जने ना आई हैं, इनके बुलाए पहिया, तो ये कौने हिसाबन बोलाई हैं, सोचो ही। या मुखिया जी, एक आइडिया है, फोन करी तो सारे दौरा आई हैं। हाँ तो ठीक है, फोन कर, और ये मत बताना कि मुखिया के पास आना है, बस खाली कुछ चरका फड़ा दे। Hello, hello, hello. अच्छा, केउ जने बोलो ना, घंटी जात है। Hello, hello. हाँ, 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 सिल्ला पाड़े। अरे यार, सुनो ई, ओन्हरो दोनों ले आओ, वहीं हो कि वैसे कुछ का तो ताश खेलत हो? अरे सुनो, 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 ताश ना खेलो मर्दे। अरे मुखिया जी कंबल बांटत है आज यार। हाँ, अरे फ्री मा हम तीन ठू मार दिहन, तीन दाई पाए गए मर्दबा। अब सुनो, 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 एक दाई पगड़ी बांध के पायन है, और एक दाई वैसे खड़ा रहन, और एक दाई जानत हो का किहन, खाली हथवा ऊपर से निकालेन, हथवा में कंबलवा आए गए, तीन कंबल बटोरेन मर्दबा। अरे जड़वा में बांटत नाई है, अभी हम दुइ चार ठू और मार लेब, देखा करो। का कहो? तो सब फेंक के दौरा आवत हो तीनों जने, तो आओ झट से, आओ झट से। देखो मुखिया जी कितना अच्छा आइडिया लगाए लगे, कंबले के नाव लिहन सारे दौड़त आवत। ये अब ये चूतिया बन गवा है। यहाँ कहाँ कंबल बटत है रे? का हुआ मुखिया जी, कंबल बटत रहा? लागत है उठा बाजार बुरी बकऊ आए। अबे सालों, कंबल की पड़ी है, पहले ये बताओ कि तुन्हरे तीनों काहे इनको चढ़ाए रे कि लड़का इनका करिया है एक ठू? तुन्हरे नो तीनों कहे हो कि लड़का करिया है तो दूसरे को है? हाँ मुखिया जी, है तीनों जने रहे नहीं, तीनों जने हमर रुक हम जात रहन बड़ा अच्छा मा अपने दोस्त के, और कहा था सुन सुन सुन, अगर मेहररो कबूली नहीं तो अच्छे हरे कूटे पीटे। हे दहिजर पूत लोग, तोहरे लोग कुल कह पायो का हो? ऐ, मुखिया के सामने गाली वाली मत देना, चुप मारे बैठी रहो। गाली क्यों दे रही हो जब मुखिया है इंसाफ करने के लिए? अच्छा मुखिया जी, अब ना आए बोला। अबे यार, ये तो सार खरहरिया उल्टे लगाए थी हमरे लोग का। अरे यार, उल्टे लगाए है ना, तो बचे कोशिश करो, बुद्धि लगा। मुखिया जी, हमरे लोग का गलती ना है, पूरा गांव जवार कहा था, या तो सबका बुलाओ। अरे सालों मरघट्टों करकट्टों, तुम्ही तीनों की बात आई है। साहब, और तो केहू ना आई देखे नहीं कि आंख से देखवे, काने से सुने के और केहू कहे हुए, पीठ पीछे चाहे जे कहे, पीठ पीछे तो दइयो बुराई होत है, लेकिन एन्हन सारे तो मुँहे पर हमसे हमरे मेहरारू बुराई किहिन है। एन्हन कहे पर मारन अच्छे कचरन अपने मेहरारू का, के फोर ध्यान। क्यों रे, क्यों तोन्हरे आग लगाए? हाँ? तोन्हरन की शादी हो, करिया गोरहा लड़के हो, तो सारों ऐसे कहोगे अपने मेहरारू? मुखिया जी माफी दे दो, मुखिया जी गलती हो गई है। जब से ब्याह गौन भय तब से हमरे कुल दोस्तवन का छोड़ के खाली वही मेहरारू लड़कन का लेके कांवर भात था, तो मन के खाली गए तो हम ऐसे प्लान बनान की झुट्ठे झुट्ठे चलो आग लगाओ इनके घर में। हाँ मुखिया जी, बात कुछ ऐसा है। मुखिया जी, बात तो सही है, लेकिन यह ठंडी में चोर को पड़ता ही है। अच्छा भाग भाग भाग, नजर के सामने से हट जा तीनों लोग, नहीं अभी मुर्गा बना कर लद दलद दोपहर कूदूंगा, मर जाओगे साले लोग। हे बाबू भाग लियो, ना सारी बोटिये लीला था रोज 20 कुंटल का है, ऊपरा कूदी करिए टूट जाही ठंडी में मर्दवा, उठी बैठे नहीं पावा जाई, लकवा मार दी। भाग लियो, हे, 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 सिल्ला भाग लियो। अच्छा सुन, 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 भागने से नहीं बच जाएंगे। सुन, अब कान पकड़ के कसम खा कि किसी के पति पत्नी के मैटर में आग नहीं लगाऊंगा। और हे खरहरी, तू जौन गलती कर डारे हो है ना, संसार में बहुत मनइन से ऐसन गलती होत होई। कभी भी केहू के कहे मा, केहू के झांसा मा, केहू के उल्ला दिहे, केहू के चढ़ाए ना चढ़े के चाही। बहुत संसार में ऐसन है जौन पति पत्नी का देख लेत है कि साथे घूमत है, टहरत है, मौज से रहत है, तो आग लगावे कोशिश करत है कि लाओ फुट में डारी पति पत्नी के बीच में। कुछ ना कुछ ऐसन मजाक दोस्त लोग कह दिया ना कि घरे बर्बाद हो जाए। का करबो, मने अपने मेहरारू मारपीट करबो घरे यार? मुखिया जी, हमें माफ कर दो, अब हम केहू के झांसा में ना जाए। हाँ, तो एका जान लो, आग लगावे वाले बहुत है, बुझावे वाले कम है। और भैया लोग, तोहरे लोग तीनों कान खोल कर सुन लो, अगर हम यार का आग लगाउना दोस्त हुआ तो अपने आप का समझ जाओ। दोस्तन के मजाक करे, अपने घर में कलह ना फैलाओ। दोसवे भर ना केहू के, केहू के चढ़ाए चढ़ेव ना। हाँ भैया, जो केहू घर बर्बाद करे के कोशिश करबो ना, तो अपन घर पहिले में बर्बाद होइ जाई। जैसन करबो तैसन भरबो। हाँ, तो हमरे लोग चला जात है, हम जाइत अपने आँखी के दवाई करावे, नीक होइ जात, तब फिर अच्छा अच्छा वीडियो मजेदार, ऐसा मस्त कॉमेडी आवा करी, कहो तो दुई ठो डारा करी छोट छोट।